मैं मदारी सचिन बिहारी। कहा थी अब्बई फोन गायब कइ देई। गायब कइ दे। आँख मुन जा। ठीक बा। फुर्र। फोन गायब होइ गया। कहा ते मैं फोन फिर लियाइ देई। लियाइ दे। ठीक बा। ये वा, ये वा, ये वा। हैं? फोन कहाँ गया? हम का जानी, तहन गायब करे है। हम कहाँ गायब करे भैया, हम त निचवा धरे रहे। मोर भाई दे दे यार, मजाक मत कर, 10 महीने से किस्त बाकी बा। महतारी के कसम भैया, तार फोन हम ना लिए ही। अंकितवा हमार फोन दे दिए, ना माई बहिन एक कइ दिए भाई। लाने पर है तोर फोन है। हले। मान ले भाई, तोरे घरे में आग लग गए। अरे सारे, शुभ शुभ बोल। अच्छा मान ले भाई, हमका 1 करोड़ रुपये मिल गए, तब कुल सारे हमार दोस्त हमरे गाड़ी के पीछे पीछे घूमही। मादरचोद, अपने बारे में बड़ा अच्छा अच्छा बोलता है। एक काम कर, तनी ओकरे बारे में बोलता है। मान ला उ सार पेड़ पे चढ़ा था और वही पर से गिर गया, ओकर दुनू गोड़ हाथ टूट गया, ओका कौनो सारे उठाऊ न जाई। और एक बार। आय। उठाइए ना। हेलो। भाई, तोरे घरे आग लग गया। मादरचोद बनौती। बहन चोद। मादरचोद, तोरे बाबू कितनी बड़ी औकात, तो हमका शादी करे से रोक देही। चल, आज उनकरे सामने हम तोसी शादी करब, देखब कैसे रोकत हन। चल। कहाँ बा बुढ़वा? बुलाओ के बाहर निकाल। कवन है रे मादर? आय? अरे बिटिया तू, ई कवन है सार? आज से तोर बिटिया हमार बहिन लागे। नहरिए पे का दू चार लड़कियां छेड़त रहन, हम कहे घरे पहुंचाई देई। हाँ बेटा। जा बहिनी घरे में, अकेला जिन टहरा करा। मारम ना, एक्के फट में लगवा लहू। का रे, कौनो स्कूल में पढ़त है? बाबू, अब हम स्कूले में ना आए, कॉलेज में पढ़ी। कॉलेज में का करत है? बीएससी। अच्छा, बीएससी के फुल फॉर्म बताओ। बियर के साथ चखना। जागत रहो। का रे सारे, तोने कहाँ जात ही? अरे भाई, तोका नाहीं पता का? गाँव में ड्रोन चोर घुसा बा, उहे पहरा देत हई। अच्छा। अरे सारे, तोर घर इधरिये बा, तै उधरिये कहाँ जात ही? देख भाई, उधर हमरे मालिक घर बा, अपने घर में चोरी होइ जाए चले, लेकिन मालिक घर में चोरी ना होइ चाहे। भाग, भाग, जूते भाग। जहाँ सारे पिलावा सही होइ जाबा। पिलाई बिदा नाहीं, पेलाई जात हई। बस। ही, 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 मादरचोद, का करे फोटो खींचत है रे? अबे यहीं गाड़ी में पेलब। अरे भाई रुक, ई मनई कहाँ मिले? लेकिन एक सेकंड। ई आदमी। अबे कहाँ गया बे? बहन चोद। इनके मारे कहा था सरवना इंस्टाग्राम ट्रेंड चलता है, पैसे लेके भाग गए ना। पागल हो गए का रे? मादरचोद के मोबाइल में फोटो खींचे है। थाना में केस करब केस। ई देख फोटो। बाप रे! हैं? ये क्या हो गया? भाई सारी बात। बतावा, 2 बजत बा, हमार लड़किया पढ़त बा, पेपरे के बहुत टेंशन बा। हम झूठा ही एका मारित है। पढ़ ले बेटवा, लागत अब की हमार नाम जरूर रोशन करी। अगर तू हमार प्यार ठुकरा के जाबू, त तोहरे याद में आज रात के अपने बाबू गांड हम मार लेब। तोहार आशिक अंकित जैन। बाबू, हम उही से प्यार करित, उही से शादी करब। बाबू, हम उही से प्यार करित, उही से शादी करब। बाबू! हाँ? तोही से प्यार करित, तोहरे गांड लेब। कौन है रे? मादरचोद, हम भाई पेल पे। लास्ट गेदा है। ये गेंद गई है एक बार फिर दर्शक दीर्घा में। अबे साले। अरे सारे, का खेलत है रे? दिमाग से खेल। अच्छा, दिमाग से खेले के बा? हाँ। ठीक बा, ठीक बा। कौन है रे?